ई हमार नालायक बेटवा बा, बुढ़ाई हमार आई गई ना, ओकरे डारे ने दवाई में आवत ना है, हमार बाबू ये नहीं है। बुढ़ौती में बुढ़ाल दरन है, नरवा ये बना दादरी है ना, हमार बुढ़िया रहा हो न, हमार देखभाल दरन, जमीन घर दुआर, मड़ई बड़ो बड़ार खाए वाए दे, नहीं तो हमार नरवा नालायक बेटवा बा, वो बना दादरी जिंदगी में, हमार लगे दूधल लिया बड़ी नरवा, बहर धार लड़ जा, बा नरवा ना बिया ना रहू लाए ना लाए दो आ जाए। भैया नैया दुधरी नरवा जा दे लुट्ठा लई के लफंगा लई नरवा बोली खेले दोई, नहीं नरवा जाई नरवा हम मछरी मारे रहे हो, दोनों दामे ना रही हो, निभौरा दे। रोज जो 5-10 बीघा बचा हो, जल्दी वह बेच देब हम। वरना डरौ डरे 1 रुपया ना देब हम। अब पता देवाई हम, बोली खेलवाई थे मैं हम। चली देखी, तुम्हारा ढोई डरबा, बहुत दाम बड़ा है बजट है। बार बदान बुढ़ाई में ना होई, हम्मा लगे तुम्हें बोले, हम ही डरे धरे धरे ना ले देवा, तब वो दुधरे उधरे ना। दुधरे उधरे नहीं, हम्मा लगे बोले, ये बोल बेच बाच के बदली बदली, हमन जलम देखा दुधर लियाओ भी ना ले देवा, तब वो दुधरे उधरे ना। का मारत हऊ? ये मिला रोइया जी भूजे रे, नहु जी भूजे रे, ला खाई ले। ला, चबा, ला। ये मिला तो चबा दे हो नरवा, नहु लोग चबा, ला। ना हम ही चबा ले दे, दोहरी मल्ली, दोहरी मल्ली। हाँ? जरदे है बुढ़ाऊ में, कहूँ खाई ले, कहूँ अपन खाई जरावा, आत्मा भरा, बेड़ी बना धरी। का बाबू? कैसे? आ गया नाले दऊ। कैसे ऐसे भरभरात है, ऐसे पकड़िए का तू बतियावत है? क्योंकि हमार आत्मा जरत है ना, ये नहीं आत्मा जरत है। हमने का कह दिए? का जरा है, भूमन है, नालायक है, वो यह है, बैठन बैठन रहा है, घर दुआर बनी बनी, इतना बनी, धमावत ना धमावे, बस थाली चाट लू, हेड़ा ले ले हैं, हम मोबाइल ले ले हैं, दिन भर, दिन भर यार लथई करे हैं, और दोनों काम धाम धोए ना बा। अरे तो का करी, तोर मतलब बकरी चराई यहाँ बैठ के बुढ़ाई मतिन। तो हमार उमर जमाई हो भैया, यह डरब न हम। अरे तो देखा, ई बकरी देखा, एके बेचा, ओकर बाद घर दुआर बने। हम बहुत बेच ना हम, अरे बकरी बेचे नाम ले हमार, यही हमार सहारा हो। तो सहारा हो, तो बेच देबा, ई का होई? हमही सब भी तो काम देई ने, कि बेच बाच दे तो बढ़िया रहा, तो बकरी समय खत्म, अब दू चक्का संगे घुमावे संगे। ये हमार सहारा वही भरोसे हम ये ने मोह माया हमरे घरे, तो हमार बकरी बेचबा, हम नहीं बेच ना हम। इतना माई से मोह माया ना रहा, जितना मोह माया ऐसे करत है। माई ना आवनी ना, दो जने नालायक बेटवा में दगलिया ने देखे पड़ा था। जाए घूमने हुई लफंगा मली जा लूठा लेके। चल एक गोलुआ, चलिए हमने घूमे। जाए मारा, हम जाके अपन लूठा देख ले, नालायक नहीं दे, तो दाम में दाम दरन ने। जाके अपन लूठा ढूंढ ले जाए, 5 बीघा जो बचा ना, वो बेच दे रे, खाए ही। जा, ये मजदूरी जा। कराई खाए, भूजी बेच बाच नहीं। जा, हमसे चिल्ला मत, हमसे चिल्ला मत, जा। जा, या ताव मत दा, बता देती। 5 बीघा के ताव देते हैं। मरे के बाद तो हमरे कुल होई। का लेके जावा तू? अब तो हम बड़ा तू भागत हो, बहुत भागत हो। बेच बाच देब तो हूँ, नया साल गाओ, नया साल के बाद में खा लेते हैं काट कूट के, पहले बता देती। नहीं ते, बाटी एकदम हटाए के ले जाइए, अब एकर काम तमाम है कई, बड़ा होता है। चल ले, बताइए। चल यार, चल यार। आज तोहे, आज तो हम आज बेची देबे, आज तोरे मने करबे, टेंशन काहे ले हो? आज एकदम तोरे मने करबे। कहाँ जात बाबू? दादी भरदाई में दाना भूजा जलबे। जा भूज आवा तब जा। जा भूज के आवा। जा भी आज हम अपने मना नहीं जाओ करो करे। जा, जा, जाओ उधर। तो भरदाई जरा जाते वही हम। जा, वो बड़ा गुणी पूछ के आवा, जा, जा। जा, जा, अपने मना नहीं जाओ, तो आज दिखाई दे भाव। ठीक है, जा, जा। अब ये कौन है बे? हमारे आराम में, हमारे घर बेटवा नालायक हो, जब हमारे ख्याल व्याल नहीं रखते। अरे, आपका घर और अच्छा है कि नहीं? अरे, एकदम बढ़िया बा, एकदम ई बेदल मैदान में। अच्छा, 5 बीघा बेचे हो ना, तो वीआईपी व्यवस्था है ना? अरे, एकदम फुल बढ़िया व्यवस्था बा, दोनों टेंशन ना, एकदम बढ़िया रहता। ये तो ना डबल रजाई लगाई रहता। अच्छा, अच्छा, ठीक है, चलिए आइए। हाँ। एसी ओसी है ना घर में, कूलर हाँ, वूलर? एसी, एसी मूड है। चलिए ठीक है, आइए तब। हाँ, चलिए। ये मार रहे हो? अरे, जरा आराम से चलत है ना। ये क्या है? ये क्या है? अरे, ये हमारे में सुखा है। अब मैं क्या पहना है जी ये? ये हमारे बेटवा नालायक हो। ये तो नाम धाम दरद ना, और ज्यादा दिन भर लफंगाई दरद है, डालो नाम धाम हाव ना, इधर लगे। ए बाबू, shut up। ये लेडीज का दुपट्टा बांधा है। कहीं के, भगाओ इसे। अरे हाँ, दूरे हट, 5 बीघा बेच दे, ले जाए, बुझल ना हो, हम बना रहे हैं ना, अपने मांग के दे दिखाओ, हम दे रहे हैं। हमें ना पता रहा कि तू 5 बीघा बेच के हमें भी मेहरारू लेके यार राजा। कहाँ जाने नहीं जाए, तोर माई हो। हाँ? हाँ। माई हो? हाँ। माई तो मर गई रही ना, ये कहाँ जिंदा हो गई? दूधन ले जाए है, हमार ना देखभाल ना करत है, ये लोटा पानी और गिलास ना लिया के दे, बुझल होता, ये 5 बीघा जो बचा रहा, वो बेच बाच दे हम, बेच दे 5 बीघा ले जा। इतनी जवान माई, हमें पता ना रहा कि इतनी। ये कौन है बेवकूफ की तरह आगे पीछे घूम रहा है? है, है, दूर है। गुस्सा लग। अरे, हमारा लड़का है, बहुत बदतमीज है। लड़का उड़का होगा, आपको भी पीट देंगे, समझे कि नहीं? हाँ, पता नहीं कहाँ से लेके आ गए हो। दूर है। माई बहुत बढ़िया हो, देखा क्या माला पहिरे बा। आओ, चल, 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 भाग, चल। अरे, हे, हे, हमरे माई ने नमज्जे ना जाना, जाना, हमने वहाँ जाने कहाँ लिया जाना, भैया, लेटू बोड़वावे ले जाते हैं, सियारी बोड़वावे, बियारी बोड़वावे। हाँ, माई, अच्छे बाबू, एक काम करा ना, हाँ। माई का आराम करे दे, तू जाते ही वहीं साहब, जाओ, जा, मुखड़ी उखड़ी देखा कहाँ बाटे, माई का आराम करे दे ना। हाँ, हाँ। माई करे, चल, माई। ठीक है, जा। अरे, दीदी बल्ली। क्या जी, क्या हुआ? पानी लाई दे नू। दिमाग खराब हो गया आपका? मैं नौकरानी दिख रही जो आपको पानी दूंगी, लेके पिए, ठीक है, वरना मत पियो, मर जाओ। अरे, नो, 5 बीघा नहीं ले जाए है, ये ना जरा बिना। 5 बीघा, 10 बीघा। हाँ, का बाबू? 5 बीघा बेच के आए, ये ला पानी। तोहे लाते जूता मारी, समझ ला, वह काम करे है। 5 बीघा हो चली जाई, हो चली जाई, बताए देते ही। अरे, हमें ना बता रहा, बजी इतना पढ़े लिखे, हम दोनों अंगूठा छाप होई। अंगूठा छाप? हाँ। ई सबकर बाप हो, अंगूठा छाप ना हो। ई सबके लही बीती, बताए देते दोनों ही। हमें पहले बताए दे हो ना, हम अपने बुझा, अपने मन से जोरी जोरी दे दे, बुझा बढ़ाए नहीं, हम 5 बीघा हो चला जाए। बाबू काम करो, ज्यादा तू मत हैंडल करब, हम हैंडल करब। मैं जाने हैंडल माई हो। अरे माई, हम हैंडल करबे। अरे बाप, अरे बाप, हमार 5 बीघा हो चला जाए रे बाबा, अरे बाबा, मेहरारू चली गई। हमें पता है ना रहा, ये डली बड़ी लिखी मेहरारू आई है, बस जिंदगी नाथ दे गई बाबा। बाबू, हाँ? अब तू आराम कर, हमने चले। ना, बुझलो ना, हमार 5 बीघा जाए ना, हमार जिंदगी बर्बाद हो जाए, जान नहु बर्बाद हो, मैं लई के झेला, जा डरऊ लोई ना, झेलबा लई जा बारे, जा। हमरे बर्बादा हो जाए, हमार 5 बीघा हो, चला जा, अब ना होई रे बाबा।